छोटकी जिज्जी, चलबू नाई हो दुर्गा जी के लियावे? हाँ, हाँ, काहे नहीं दादा, मने इतना तैयार होई के कहन, अब संझा होई के बाटे। कहाँ गए हमरे झिनकू के बापा? टाली वाली पिकअप बुक करे गए हैं ना, लइके अइहैं तब कलुआ बतावे तब चला जाई, ठीक है? हमहू चलब पतोहिया दुर्गा जी के आने। आ सासू अम्मा हो तो बूढ़ पुरनिया हो, जो टाली वाली बैठे देर लागत है, खड़े खड़े जाए के बाटे। आ रात बिरात में जाना सासू अम्मा तो घरे रखाओ, ठीक है? हमरे सब बस यूं गए नहीं दुर्गा जी के लइके आइब अपने। ठीक है पतोहिया, ऐसन बात है तब तो नहीं जो का करे हम जाए, ऐसन बात है, घरे तो केहू चाही रखावे के। सासू अम्मा घरे रहू, सोऊ वोऊ, बैठू देखू, हाँ, आराम से रहू घरे। बड़की अम्मा, बड़की अम्मा। हाँ कल्लू, बोला बेटा, का भय? बड़की अम्मा, बड़के बापा टलिया लेके आए ने, रोडवा पे चलो सब जनी, ठीक है, जेका जेका जाए का है। ठीक है कल्लू बेटा, ठीक है, चलो आउते हैं हमरे सब। चल रे लड़की, देख नहीं तो ना हम चलबे। का बड़की जिज्जी, मने हो देखा दादा, रात रात नींद नाई आवत है हमरे, कब बस खाना पीना बना खाए के, हाँ कब चली कब चली, तैयार होके बैठी है। का दे देख नहीं तो हम चलबे। अरे हम पूछ लेन दादा, कौन बात है? मम्मी, मम्मी, अम्मा, चिज्जू खान ना, मम्मी, अम्मा लेके चला था ये। दहिजरू पूत नहीं करत ये चिज्जू मिली, चिज्जू उज्जू नाई खाए बाटा, ठीक है? बियन खाया फल फ्रूट। अरे ठीक है कल्लू बेटा, दुकान उकान खुला रहे तो खियाए देब अपने कलुआ मलुआ का। हे बड़की जीजी, दुर्गा जी के मूर्ति लेवे जात हो तो दादा ऐसे लेबू हो, हैं? सुनसान अच्छा नहीं लागत है। अरे थोड़ा भजन वजन करत चलतू माता रानी के जीजी, तबे तो पता चली। अरे जरूर दादा, माता रानी गाना काहे नहीं गाइब? आवा तनी मई महारानी, नौ दुर्गा भवानी, आवा तनी मई महारानी, नौ दुर्गा भवानी, आवा तनी मई महारानी, नौ दुर्गा भवानी। दुर्गा भवानी मैया जग कल्याणी, दुर्गा भवानी मैया जग कल्याणी, आवा तनी मई महारानी, नौ दुर्गा भवानी। शीतला चौकिया पे पावन बघमवा, लाखों नर नारी का भीड़ होला जहवा। शीतला चौकिया पे पावन बघमवा, लाखों नर नारी का भीड़ होला जहवा। भैरव कर ले अगवानी, नौ दुर्गा भवानी, भैरव कर ले अगवानी, नौ दुर्गा भवानी। आवा तनी माई महारानी, नौ दुर्गा भवानी, आवा तनी माई महारानी, नौ दुर्गा भवानी। हे मम्मी, पहुँचे वाला है कि नहीं? मम्मी, बड़ा देर हो गया, नहीं पहुँचे ना। अरे बस कल्लू बेटा, सबर करो, पहुँचे वाली है, 5 मिनट और लागी। ऊंच रे पहाड़वा पे माई के बसेरा, गंगा के तीर बसल धाम अलबेला। ऊंच रे पहाड़वा पे माई के बसेरा, गंगा के तीरे बसल धाम अलबेला। दिन भर चमके महारानी, नौ दुर्गा भवानी, आवा तनी माता महारानी, नौ दुर्गा भवानी। अरे, अरे, ड्राइवर, गड़िया रोको, गड़िया रोको, पहुँच गए ने। कौन वाला कल्लू मूर्तिया ली? बड़के बप्पा, बड़की अम्मा से पूछो, बड़की अम्मा बताइए कौन वाला लेवे बाटे। बता झिनकुआ क अम्मा, कौन वाला ली? हाँ, हाँ, बड़की जीजी बता, तू ही पसंद करो दादा, तू ही तो कुल खास है यू। अरे हमारे झिनकू बप्पा, ये वाला लाई नहीं लेता, ये अगवा वाला। चाचा, ये मूर्तिया कैसे बाटे? 5000 के है बच्चा, 5000 के। अरे नाई चाचा, माता जी के मूर्ति है, का इतना दाम लगाए है? थोड़ा सही दाम लगाओ चाचा। देखिए बहन जी, इतना बोल रही तो 100-200 रुपया मत देना। नाई चाचा, हम 4000 दिए, बोलो मंजूर है कि नाई? ठीक है बेटा, माता जी के मूर्ति हो, बहस करे नाई चाहित है, लई जाओ। झिनकू के बप्पा, पैसवा दिया और चलो मूर्तिया लेके आए। ठीक है झिनकू क अम्मा। बड़के बप्पा, हमहू मूर्ति लेब झिन के, हमहू लेब, हाँ, माता जी के मूर्ति हमहू लेब झिन के। चाचा, छोटी मूर्ति बनाए हो माता जी का? नहीं बेटा, छोटी मूर्ति नहीं बनाया हूँ, छोटी मूर्ति बनी थी, बिक गया सब। कल्लू बेटा, घरे चला, हम तुम्हें बाजारे से ले आए, ठीक है, मूर्ति। हाँ, मूर्ति नाई है, खतम होइ गया, जिद ना करो बेटा। हमें चाही, चाही, बड़की अम्मा चाही, हाँ, हमें चाही, हम के लेब, हम के लेब, हमें चाही। बात है कलुआ, ज्यादा जिद ना कर, हाँ, ई ना सोच के हम नाई है, ठीक है, पहले हमें देख के बात किया कर। जब बड़की जीजी बोल दी बेटा बाजार में चलब ले देता, वो नाई मानत है तू, जब नाई बा तो कहाँ दे दे, हाँ? चल चुपचाप मार के घरे। प्रेम से बोलो, जय माता दी। झिनकू बप्पा हो, मूर्तिया पकड़ लियो कस के माता जी के, ठीक है? गिरे ना दियो दादा, बड़ा धक्की धुक्का लागी तो। हाँ, आराम से पकड़ लियो, तनिक भर स्क्रैच ना आवे माता जी के ऊपर। कहे झिनकू क अम्मा, हमरे होते हुए ऐसन कांड नाई होई दादा, तू टेंशन ना लो, बेफिक्र रहो। अरे ये दखनैया कलुआ क्या बैठाए है रे दादा, कहूँ धक्की धुक्का लागी नीचवा चल जाई, पकड़े रह रिया कस के वका। अरे बड़की जिज्जी, टेंशन ना कर, हम पकड़े है। अरे मानत नाई, काव कही दादा। हैं, ये जो कहा तन क्या करम ना छोड़ी। कहा ने कल्लू बेटा वहाँ बैठ जा, वहाँ बैठ जा। नाई मम्मी, हम यहीं बैठे, मम्मी हम दुर्गा जी के देखब, दुर्गा जी के देखब। हम कहा देखा बैठ के। अरे जीजी, मने आवत के तो बड़ी धूमधाम से गाना गाऊ और जात के माता जी के खुशी में गनवे नहीं गाओ, तो का बात है हमारे जीजी, हैं? बौराए तो नहीं गए है? अरे नहीं दादा, गावत है, पहले कहन सब बैठ जा सही से, हैं? तो और बकवास गढ़ल है। पूरब के देशवा से आवे मोर मयरिया हो कि नाचे लगली ना। पूरब के देशवा से आवे मोर मयरिया, हाँ कि नाचे लगनी ना। सात बहिनी के जोड़वा हो कि नाचे लगली ना। हो सात बहिनिया के हो जोड़वा कि नाचे लगली ना। प्रेम से बोलो। जय माता दी। झिनकू के बप्पा, जल्दी जल्दी घरा पहुँच के उतरवा के पूरा पंडाल में सजाओ माता जी के, ओकरे बाद हम कलसा वलसा गोटी खमनी से तैयारी करी माता जी का बैठावे का। झिनकू के बप्पा हो। अरे ठीक है हमारे झिनकू का माँ, जैसे कहबू दादा वैसे करा, बस तुम फरमाइश करे रहो।